भरि गए घर हमार, जौन रहा पहिले खाली। मन अगरात बाटे, हम होई गई पतोह वाली। चूल्हा छेकाई के आए बा शुभ दिन, आज पूड़ी रसियाओ बनइहैं दुलहिन हमार। आज पूड़ी रसियाओ बनइहैं दुलहिन, आज पूड़ी रसियाओ बनइहैं दुलहिन। का रे ललकी, बुढ़िया पगलाए उगलाए गए बाय का? एकरे मुड़वा पर सनक वनक सवार होइ गए बाय? का जनी हमार बड़की दीदी, कौन पता कुछ ने धय वय लिहे हुए तो। आज से पहिले ललकी कब्बो एतना बुढ़ंची का कहियो खुश नाहीं देखेन है। आज एतना खुशी के मारे गावत आवत बाटिन, पता नाहीं कौन बात बाय दादा। ए मोटकनो ललको, का मुँह बाय बाय कुलिन ताकत बाटिउ? जा जल्दी से पीछे वाला कोठरिया झाड़ झूर के साफ सूफ कइ दियो कुल मिली। का होई गए है अम्मा आज तूहे? आज आपन पीछे वाली कोठरिया का करे साफ करवावत हयू? कोनो नात बात आवत बाटे का? देखो तोहरे दूनो जनी, जेतना हम कही ओतने भर करो, ज्यादा सवाल जवाब ना पूछो। और झिनकी कहाँ गइन रे करेठी? ए झिनकी करेठिया, कहाँ मरि गए रे? आओ फटाक से। ओका बहिनी सौंप दी पूड़ी रसियाओ बनावे का। का हुए बूढ़ा, का करे गोहरावत बाटिउ? ए झिनका, जाओ फट से चूल्हा जराए के खीर पूड़ी बनाओ, खूब चटकदार के, एकदम चटकोर के। का होई गे हमार बड़की दीदी बूढ़ा का, आज खीर पूड़ी बनवावत हईन? तोहरे लोग का पता बा आज का बा? कहो भतार काटो, मालूम होत त एतना हैरान परेशान काहे खड़ी रहित? तोहरे सब जनी एतना हैरान परेशान खड़ा ना रहो, जा आपन आपन काम करो। देहाती गवार भुच्चड़, कोनो चीज के गुण ढंग नाही बाय, खाली हक्का बक्का मुँह बाय बाय खड़ा होई जाओ बस। तोहरे सबका जेतना काम हम सौंपे बाटेन ना, जाओ ओतना कई डालो जल्दी से। और ए मोटकनो, तू जाओ सबके साथे हाथों हाथ मिलके काम करा लियो फट से। आज बहिनी हमार बम्बई वाली पतुआ आवत बिया। हाँ बहिनी लोग, सुने बाटन बड़ी पढ़ी लिखी संस्कारी बिया, बड़ी नीक सुंदर हमार पतुआ बिया। ए हमार बड़की दीदी, बूढ़ा बिया बिया कथुआ का कहत बाटिन, के एतनी बेरा खेतवा में कथुआ के बिया बोए जात बाटे? ए हमार बूढ़ा, बताए नहीं देतिउ कि के एतना खास नात बात आवत बाय, कौन खास रिश्तेदार आवत बाटे, जौन पीछे वाला कोठरिया साफ करवावत बाटिउ, और झिनका से खीर पूड़ी बनवावत बाटिउ, रसियाव बनवावत बाटिउ? अब का बताई हम भतार काटो लोग, अबे तोरे सब सुनबू तो जरि मरि जाबू। हाँ, तोरे सबके ना गोड़वा के नीचे से जमीनिया खुसुकि जाई। आज हम बड़ा खुश बाटी, आज हम तोहरे सबका बताए दीत बाटेन। हाँ, हमरे छोटका बेटउआ का तो जानत बाटी न कुल मिली, जौन बम्बई में पढ़ाई करत है। हाँ, उ है, उ बियाह कइ लिहिस है बम्बई वाली मेहरारू से। पढ़ी बिया, लिखी बिया, संस्कारी बिया। आज घरे तोहरे लोग के देवरानी आवत बिया, तो जाओ जल्दी से तैयारी कइ लियो फटाफट। का रे ललकी झिनकी, बुढ़िया के ओजिया का आज का होई गे बाय? कुल बतिया मा बिया बिया कैसन लगावत बाटिन? का बताई बहिनी लोग, ई हमरे छोटकी पतोहिया के असर बाय। अब्बे बहिनी आई हमार पतोहिया, हमें इडली बनाए के खवाई, डोसा बनाए के खवाई, पाव भाजी बनाए के खवाई, कहत रहिन। और कहत रहिन, "अम्मा तुहें शॉर्ट पहिन पहिन के क्लब मा लइके जाब, नचाइब वहीं।" हाँ बहिनी लोगन, हमार तो मौज के दिन आई गे। इन्हन गवारन के सथवा रही रही के हमहू एकदम गवार बनी गे बाटेन। ए बूढ़ा, गवार के बाय? तू नहीं गवार बाटिउ? मने जानत बाटिउ गाँव देहात में पहिले केतना सब पढ़ावत लिखावत रहा बिटियन का। का बताई हमार बड़की दीदी, जब से अपने छोटकी पतोहिया के आवे के खुशखबरी सुने बाटिन ना, फूला नहीं समात हईन बूढ़ा। हम सोची का होई गे बाय बूढ़ा का, आज पगला उगला गे बाटिन का, कि सनक उनक सवार होई गे बाय। देखत ही तोहरे कुल मिली, तोहरे सबके अंदर होए लाग जलन। अरे एतना हमार छोटकी पतोहिया नीक के हइये है, एकदम संस्कारी बाय, बड़का बड़का लंबा लंबा घूंघट काढ़ी, तोहरे सबके न्याही झोंटा खोल के पूरे गौंवा भरे में नाही घूमी, पूरा भरी भरी कलाई चूड़ी पहिनी, और तोहरे सबके हाथे मा तो एक चूड़ी नाही लौकत है, मालूमे नाही पड़त है कि तोहरे सब शादीशुदा बाटिउ। चटकदार पूरा भर मांग सेंदूर लगाई, हाँ, और देखी कुल मिली, उ नीक नीक साड़ी पहिनी ना कि तोहरे सब लखत रहि जाबू लखत। एकदम संस्कारी सर्वगुण संपन्न बाय हमार छोटकी पतोहिया, शहर वाली है तो का भय, एकदम संस्कारी बाय। और तोहरे सबके नाही कोनो चीज के पहिने ओढ़े के गुण ढंग कुछ नाही बाय। वैसन गवरवन के निहाई, जहिलवन के निहाई रहत है कुलीन, वैसन भतार काटो लोग, नगिनियो लोग, दलिद्रो के बिटिया लोग, वैसन जरी मरबू देख देख हमरे छोटकी पतोहिया का। और हमार पतोहिया बड़ी बड़कवा घर के बाय। जा, जा, तोहरे सब जनी आपन आपन काम करो, तोहरे सब जनी तो नौकरानी बाटी हमरे छोटकी पतोहिया के। जा, जाओ हियाँ से। देखत ही हमार बड़की दीदी, बुढ़िया के चाल ढाल, बोल भाषा, रहन सहन, ढंग गुण सब बदल गए बाय। तब्बे आज बुढ़िया दुअरिया पर बैठी बाय टक लगाए के एकदम से। इतना दिन से बूढ़ा हमरे सब पूरा घर सम्हारत रहेन और हमरे सब तो कत्थू मा नाही भएन दादा। इनके छोटकी पतोहिया दुई अक्षर पढ़ी का लिहे बाय, महारानी समझत बाटिन उनका। समझो, समझो बूढ़ा, हमरे सबका काव करे का बाय। चल रे ललकी झिनकी, हमरे सब अपने अपने कामे पे लागा जाई। का हमार लाल, तू आइ गयो हमार बाबू? दुलहिन कहाँ बाटिन? दुलहिन का करवा में से निकाल के लइके आओ दादा। का करे वही मा बैठ के अगोरत बाटिन? अरे अम्मा, यह तोहर पतोहिया हईन। पतोहिया? ई कौन बाबू हमार पतोहिया बा? अरे मोरे बप्पा रे बप्पा, अरे मोरे बाबू रे बाबू, अरे मोरे लाल रे। रुक अब्बे, हम घरा में से एक ठो साड़ी लइके आवत हन। जल्दी से मोरे बाबू एका लुगा पहिनाए दे, नाहीं तो हमरे बड़की पतोहिया के अगवा बड़ी बेइज्जती होई जाई हमार, तोहरे भौजइयन के। हाँ बाबू, हम खूब लंबी लंबी हाँके रहन उन्हन के अगवा। अब्बे हमार बम्बई वाली पतोहिया आई, बड़ी संस्कारी रही, यही मेर के लुगा पहिने रही, यही मेर के सेंदूर लगाए रही, पूरा हाथ भर चूड़िया पहिने रही। ई कौन मेर के बाबू लइके आए बाटे दुलहिन? लियो हमार बच्चा, लियो हमार पतोहिया, यह तनी लुगवा तनी सा लपेट लियो, नाहीं तो जान लियो हमार गाँव गढ़ी में बड़ा बेइज्जती होई जाए, हमार नकिया कनवा कुल कटी जाई। हम बड़ा सबसे बहस किहे रहन कि हमार बम्बई वाली पतोहिया आई, हमार पतोहिया यही मेर रही, संस्कारी रही। अरे मोरे बाबू रे बाबू, ई कौन मेर नंगी पुंगी लड़की उठाए के लइके आयो रे? ए जी बताइए, मैं साड़ी पहनूंगी? मुझे साड़ी पहनना नहीं आता है। ए बुढ़िया, हम बता दे रहे हैं, हम साड़ी वाड़ी नहीं पहनने वाली हैं। अरे हमार मैडम जी, ये बुढ़िया नाही हईन, ये मम्मी हईन, तोहार सासू मम्मी हुए, गोड़ धई लियो इनके। ए मम्मी है, इतनी बूढ़ी मम्मी है? हम तो सोचे थे मम्मी अभी जवान होंगी, उनके साथ पार्टी वार्टी करेंगे, क्लब वलब जाएंगे, और ये कौन सी बूढ़ी मम्मी है? अरे हमार बच्चा, यह सड़िया लपेट लियो फटाक से। अरे मोरी बहिनी रे बहिनी, इतनी बेशरम बाय। अरे दादा रे दादा, जौन एक एक बित्ता के बहिनी कपड़ा पहिने बाटिन कि इनके पूरा टंगड़ी घुटना देखात बाय। और हम तो सोचे रहन बहिनी बड़ी संस्कारी होई, भरी भरी कलाई चूड़ी पहिने रही। हाय रे मोरे दादा रे दादा, अब हम अपने पतोहिया के अगवा मुँह का देखइबे? सही मा हो हमार अम्मा, तोहार दुल्हनिया बड़ी संस्कारी बा, छोटकी पतोहिया। हाँ, हमार अम्मा बड़ा नीक बाटिन। और ए ललकी झिनकी भाई, बूढ़ा का दियो तो रसिया पूड़ी खवावे अपने संस्कारी दुल्हनिया का। हाँ हो हमार बड़की दीदी, हमरे सब तो देहाती गवार भुच्चड़ बाटेन। अब बूढ़ा के छोटकी पतोहिया भाई इंग्लिश वाली बाय और इंग्लिश वाली कपड़ो पहिने बाय। बूढ़ा तो केतना भोकाल मारत रहीन, केतना डींग हाँकत रहीन, हमार छोटकी पतोहिया तोहरे सबके खान नाही रही। अब का भे बूढ़ा? कहो हमार अम्मा, अब बताओ केकरे गोड़े के नीचे से जमीन खिसक गए, तोहरे कि हमरे सबके? हमरे सबके तो करेजा खुश होई गए दादा, केतना सबेरे से बैठ के गुनगुनात रही, गावत रही, फूली नाही समात रही। अरे बहिनी रे बहिनी, जैसे लागत रहा बूढ़ा के नोखे के पतुआ आवत बाटिन, और सहिए में बड़की दीदी इनके नोखे के पतुआ हईन। तीनों पतुआ में से एक्को पतुआ ऐसन नाही निकरिन कि आपन टंगड़ी देखावे सबका। कहो भतार काटा, चुप नहीं रही पावत ही तोहरे सब जनी? का चाहत बाटिउ? गौवा में चिल्ला चिल्ला हमार बेइज्जती करवावा चाहत हो, हैं? दुई चार दिन में कुल तौर तरीका सब सीख जइहें। ए बुढ़िया, हम कोई तौर तरीका नहीं सीखेंगे, हम जैसे हैं वैसे ही रहेंगे। ए हमारे मनसेधू, तुम तो मुंबई में इतना बड़ा बड़ा डींग हाँकते थे कि मेरा महल है, मेरा इतना खेती बाड़ी है, मेरे सब रजवाड़े हैं, इतना सब कुछ है। यहाँ पर क्या है? यहाँ पर तो सिर्फ झोपड़पट्टी दिखाई दे रही है। ए मनसेधू जी, ये बताइए मुझे कि तुम्हारी भाभियाँ ये लोग हैं जो खड़ी हैं यहाँ पे, जैसे तो भिखारिन दिखाई दे रही हैं सभी। ए अम्मा हो, ये जौन तोहार दुलारी पतुआ है ना, तू बर्दाश्त कर सकत ही इनके कुल। अगर हमरे सबका कुछ बोलिए ना, तो मुँह तूड़ के धई दियब। हाँ, कुल जितना मुड़वा पर बरवा बाय ना, वो बिन लेबे। हई जौन आए हैं बित्ता बित्ता भर के कपड़ा पहिन के, दुई चार अक्षर इंग्लिश सीख के आवलिन, जौन बोलत बाटिन ना, हाँ, तो हमरे सबके अगवा ई कुल नाही लागी। ए देवर बाबू, कह दियो अपने मेहरिया का ना, तनी तौर तरीका में रहें और हमरे सबके नकिया कनवा ना पूरे गौवा गढ़ी में ना कटवावें। मने हियाँ के नाही रीति रिवाज तौर तरीका जानत रहीन, तो का तुहू नाही जानत रह्यो कि एका साड़ी वाड़ी पहनाई के लइके जाई? काहे हमरे बूढ़ा के अरमाने पे तू पानी फेर दिहो? अच्छा, तुम लोग सब गंवार दिखाई दे रही हो, तो क्या मैं भी साड़ी पहन के तुम जैसे गंवार दिखाई दूं? चुप भतार काटी चुप। हे देख लियो हमरे तीनों पतोहिया जैसे तू बनी पइबू भतार काटो कब्बो। अगर हमरे तीनों पतोहन का कुछ बोल देबू ना, तो जान लियो अब्बे जौने गोड़े आए बाटियो, वहे गोड़े लौट के जाबू बम्बई। हमार बहिनी लोगन, ऐसे बढ़िया तो हमार तीनों पतोहिए बाटिन, चाहे जौन कही के करवाए लेई, कुछ नहीं कहतिन। ये हमें बुढ़िया बुढ़िया बोलत बाय, ई देख लियो दादा कैसन जमाना बाय। तुहू तो बूढ़ा कम नाही बाटू, खूब नीक के चमकीला साड़ी लीहे बाटू। आज तक हमरे सबका ऐसन नीक साड़ी दिहे बाटू चमकीला, और उनका खरीद के चुप्पे चुप्पे आवे के पहिलवे लाए के धई दिए रही। एक बात हम कह दियत बाटन देहजरो के पुतवा, कान खोल के सुन लियो आपन। जौने ट्रेन से लइके आए हो इनका बम्बई से ना, वही ट्रेन से लइके इनका चला जाओ सीधे बम्बई। हमरे अखिया से दूर इनका कइ दियो। अरे अम्मा, ई जौन रसियावा पूड़ी बनवाए बाटियो ना, अरे आए बाटिन तोहार प्यारी नीक दुल्हनिया, तनी उनका चिखाए चटाए तो देतियो। चुप रह भतार काटी, आई हो हमरे जरे पर नमक छिड़के। का रे बाबू, ई बरवा कौन मेर के करवाए बाटे, घोड़ा के पूछेस, गोजर के नियहै ती का लटकाए बा अगवा। और एकरे देखाई वखाई नहीं दियत का? अगर बियाह तुमका करे के रहा तो बढ़िया लड़की खोज के किहे होते हो। ई कानी कूची से का करे बियाह कइ लिहो दादा, आज ऐसे चश्मा लगावे के पड़त बाय। अरे ए अम्मा, कानी खोचर नाहीं बाय, ई फैशन हुए, फैशन। ए बुढ़िया तुढ़िया, ये मेरे बाल में ना पूरे 25,000 रुपया लगा है। जो बोल रही हो घोड़ा के पूँछ अस, जो तुम्हारा बाल है घोड़ा के पूँछ अस, मेरा नहीं, समझी? ए दहिजरो के पुतवा, उच्छिन काटा, नास काटा, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी ये नानी का लइके निकरो हमरे घर से। हम 1 मिनट एका देखा नाहीं चाहित। निकर जा रे भतार काटी तू हमरे घर से। हाँ, अब लौट के दोबारा आयु ना हमरे घरे, मुँह ना देखायु नगिनियो। कहो बड़की दीदी, बहुत बढ़िया पतुआ मिली बाय बूढ़ा का। अरे बूढ़ा के खूब ऐठन रहा सौकेरे से ना, कुल ऐठन छोड़ाए दीस। ऐसन इनका पतुआ मिले के चाही रहा, खूब बढ़िया करत है इनके सथवा। जाए दियो रे हमार ललका बहिनी, अपने घरन के बेइज्जती बदनामी होए, ऐसन ये जो टंगरी खोल खोल घूमिहैं गाँव गढ़ी मा तो, ये बम्बई रहिहैं तब्बे सही रहे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबको बहुत बहुत धन्यवाद।